हे बे हे, ई खंभुआ देख के ना हमार गड़िया फाटत है और हमार चढ़े उढ़े के मन नाई कहत है। भाई साहब जानता है, हमरे एक मेहरारू है और जानता है, हम दू ठो माल पटाए रही। भाई साहब, अगर मर गया अभी पर से गिर के, फिर का होए भाई साहब? का होए भाई साहब? बता। ई भाई साहब जानता है, ई काम हमसे न होइ पाए। हम जानते हैं, जानता है, पहले जानता है, काम चोरी बहुत करते हैं। गाँव जाई भाई साहब, जानता है, गाँव जाई, ओकरे बाद जौन मेहरारू देखी ना, भाई साहब काम रचे करी, बखान देई खूब। हे जौन तहार टिकुलिया है ना, बहुत निक लागत है। और जौन ओठललिया लगाए हो ना, तोहरे ऊपर जानती है, एकदम जान मारत है, जान मारत है। बस भैया जानता है, काम रच कई दे, तार फार ऐसे कई दे झूठे के। ओकरे बाद 200-300 रुपये ऐसे आराम साइड ले ले चलाई घरे। भाई साहब जानता है, फिर अपने मेहरारू 100-200 पकड़ाई दे, फिर जौन मलवन रहाई, ओकरे बाद दोनों के 100-200 पकड़ाई दे। लेकिन यार जानता है, ई खंभो चढ़े के मन नाई कहत है। रह जे, फोन आवत है, देखी केकर आई। जेई है, जेई है। बोले जी रचो ना। हाँ, हेलो, हाँ जेई साहेब, जेई साहेब। का कहत है? चढ़ बैठ पुरवा। हाँ, हाँ, वही जाए के रहन, लेकिन ई खंभवा वाला कमवा करते हैं, सोचते हैं कई देते वही जाई। जरूरी है। चला ठीक है, चला जाते हैं तब। जानता हो, चढ़ बैठ पुरवा चले के है। चला फिर। हाँ, चला, वही जानता है, कुछ मतलब वैसे है, घर दुआर कुछ ऐसे ना है, वही लाइट जलाई ली जलावे के, लेकिन जानता है, बिल ना जमा करता है, वहीं चले के है, बिल वसूल है। चला फिर। हाँ, चला, एक बात कह लिए भाई। हाँ, चल ठीक है। हाँ, आवा। आलू बिल्कुल लेन के मन नहीं चाहता है कि पैसा खर्चा करे, अब खेते में हो गया है, सोचे तो वह खोद खोद अब ले आई और वह बनवे, लेकिन बड़ी नखरही है। ई कहा तो जानत हवा कि एमे ई नहीं लाया, मटरिया नहीं लाया, सब्जिया में काव नहीं लाया, मरचा भुलाई गया, बड़ा जरा एकदम जान ला जीव उबियाई गया है हमारे घरे से। का बताई, इतना छन छन अंदरवा छन छनात, अंदरवा जाए के मने न कहे। कहो भैया। अरे भैया, लाइनमैन आ गया का? हाँ, हाँ, जानता है यार, तहार बिल बाकी है, उहे दे देता यार भाई साहब, उहे मांगे आई। हाँ भाई। अरे भौजी, तोसे ना बात करते, तू दूरी रहा, तू वहाँ छेड़ के मारत हो हमका। भाई साहब जानता है, उहे बिल दे देता यार, कसम खाए का यार, हमरो लड़के बच्चे हैं यार, हमरो घर खर्चा है यार, अगर तू सब कुछ न देबे, हमार कैसे घर खर्चो चले यार? तोसे ज्यादा मुसीबत हमारे है। भाई साहब, ई सब हमका जानता है, ई सब हमका जिन बतावा, ई जौन तू बतावत है ना, हम एका पहले न पढ़े यही जानता है। जहाँ नौकरिया करी थे, एटीएम ओकले के बाद सब निकाल लिए थे। हमका चवन्नी, हम तमाकू नहीं पाई, दूसरे से मांग के खाते हैं। भाई साहब जानता है, ई सब बहाना ना चल पाए जानता है, ई सब जौन बतावत है ना, ई सब चलबे नहीं करे बिल्कुल। हम चलते ही तोहरे दुआरे ना, तहार दुआर घेर के बैठब, जब तक भाई साहब बिल ना दे देबा ना, तब तक जावे नहीं करब। बैठा देखी कैसे बैठा थे तू। चाहे तो दूर के बात है, चाहे तो दूर के बात है, तोका ई पानी न पूछे, चाहे 5 दिन ही मर जाते हैं। भाई साहब जानता है, इनकर यार जानता है, दो मेहरारू रखे हैं यार। भाई साहब, हमार मुसीबत समझा, इनकर मुसीबत समझा यार। अरे यार, ये पातर पातर है, ये तो देखा था ऐसे लंबा लंबा खड़ा खड़ा, एक आदमी मेहरारू रखी है, हमका चूतिया बनावत है। लागत है यार। ना हम जानत है, तू जानत हवा, हाथी गाड़ी में बल्लम मार देत है, तो हम जानत है इनके यार, कैसे मनई लेके तू आए है यार, कैका कैका सिखावत है? का भवा ना यार, का भवा, हमरे का भवा? चुप बे, पहले जानता है, बकवास जिन करा, पहले जा घर में बिल लिया, हम बैठे थे तोरे के। ई मोरे राम हो राम। कुर्सिया, देखा, तोहरे लाग तो हमका कौनो दुख ना है ना, हमार कुर्सिया टूट जाए ना, तो हम भा खरीद ना पाउबे, कहे मुँह कह दे। टूट होत ना, तो वही तो कहीं गिरे काड़ी। हे बाबूजी, हे, तू छियारी क्या बोलबे जिन करा? वही दिन, दो दिन में बोले बताए देते हैं। वही दिन आज छियारी का, अभी मारे ना हुआ, भैया ना रहे ना। छियारी के, हमरा लड़की बच्चा ना है, इतना जोन मारा तू। काहे मारा तू? वैसे इनका सहूर हुआ है, बोले सहूर है इनके। ए भैया यार, ए मुँह आवा, सुना यार, जानता है, कौनो और जुगाड़ देख ले, अगले महीने में कह देब। ए भैया, हम अब एक बात कहते यार, नहीं। घोड़े गिर जाते यार। नहीं, ए भैया, अगले महीने कह देब भाई। आ सीधे सीधे निकल ले, आ नहीं तो भाई टेढ़ करे पड़े अंगुरी। बहुत टेढ़ ये है। ठीक है भैया, ठीक है, जाते हैं, लेकिन अगली बार आऊँ ना भैया, दे दे, लेकिन जानता है, 10-20 बढ़ाई ज्यादा दे दिया ना। ये पे जौन मारे रहे ना जाबे ना, तो तोका इतना बेइज्जत कइके हियाँ से खेदब ना, मुँह देखावे लायक ना रहबे। रुक जा तू, बकर बकर कैसे पटरियावत है तो तू और खोद गया। ठीक है भैया, ठीक जानता है, हो गए, हो गए। ठीक है भैया, जानता है, हाँ, ठीक, 10-20 रुपये ज्यादा दिए ना, बिल्कुल, बिल्कुल। हम जे एक बताबे नहीं करब, ओका ना अपने जेब में भर लेबे। बस, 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 तोहरो काम होए, हमरो होए। ठीक है, जाते हैं ना। चला, ठीक है। आओ, चला हो। सुना, अगले महीना बुलाए, हम डोल जाब, रहबे न करब। हाँ, सही कहा। हाँ, ठीक है, चला, चली, चला, भली भला, अपने घरे चला। हे लौटे हे, घरे केउ देखात नाहीं ने, पहले एक काम कर, जाए ना, ते तरवा काट, तरवा काट, मीटरवा के लगे से जा। रुक, रुक, बोलाई देखी का पता केउ होई ना। भाई साहब अगर बिले मिल जाए का पता। हाँ, बोला ले, बोला ले। बाटा हो केउ? बाटा हो? का बाटे? हियाँ आवा। का बा, बतावा? हमका ई बतावा, तू घर में अंडा देता का? नहीं यार। अच्छा, ई बतावा, बिले पैसे रखे हा? खाए क एको रुपया नहीं है, कहाँ बिले पैसा दी तोका? अरे भाई साहेब, ऐसे बहकावत हा, गोटका दम पे दम पेले हा, कहता खाए के एको रुपया है ये नहीं ने। हाँ, ई दतवा तो बचे का फिर कैली ना। एक काम करा, गोटका उसका हमसे मतलब नहीं ने, तू वही जा बिले वाला पैसवा ले आवा, ओकरे बाद भाई से हम सब चला जाई घरे। अरे अगर हो तो तोका दे ना दीत हम पैसवा। दाई दे यार, ई सब देखा था हमारे चैन सैन पहिने हैं, ई सब चैन वैन पहिने के तो लगे पैसा आई और बिल दे के पैसा नहीं ने। अरे ता लाइटियो सही ना देता तू, लाइटियो काट लेते पीछे पीछे। हाँ, हाँ, वो तो सही कहा था, वो गलती हमारी सबका आई, लेकिन जानता है, बाबू साहेब, बाबू साहेब, आप जाए घर से पैसे लेके आवे, आपका ना रतिये दिने लाइट एकदम दे रहा, आप पूरा घर, पूरा गाँव मतलब कनेक्शन काट के आप ऐसे ठोके रहा, दम पे दम ठोके रहा। अरे यार, पैसा हो तोका हम तक ले आके दे दीत हम, लेकिन देब ओब ना, जा। ऐसे कैसे ना देबे भाई साहेब? ऐसा मतलब तू मरबे हमरे घरे आए के? ना है यार, जानता है यार, भैया जानता है, पैसे दे दे यार, जानता है यार, पैसे यार, जानता है, पैसे महतारी बाप हो चुका है यार भाई साहब सबके। अरे हम जानते, लेकिन जब घर में पैसवा हो तोका ले आके अब तक दे दी, तू ले चला जाता है, लेकिन जब पैसवे नहीं है, या खाए के पैसा नहीं है, तोका हम बिजली बिल कहाँ से दी हम? जानता है, तू चाहे खा, चाहे मर गया, लेकिन हमार पैसा हमका दे दिया। ना देब, जा, जौन करे के कइ ले जा। जवन करे के कइ लिया, जुतवा निकाला भाई साहब, मार देबे यार, कहा थे यार, दे दे यार भैया यार, पैसे दे दे यार, पैसे दे दे यार। हमरे घरे आए, हमें से गुंडाई करता तू। अब भाई जौन जौन झाप मारो ना, चले जाबे तू। ए रजऊ, इनका देखता है बेला उठे, कहा तन मारे के। इनके गाँव में टटाता है। हाँ, एकर आई जानता है, अपनों सब दुई मिल जाई। और ई सर ये सोचता है पातर आई। ई सब ना बच्चे, ई लोहा है, लोहा। हमसे आज तक ना केहू जीत ना पावत रहन। जब हम नान के रहे, नान के इतना, इतना बड़ा रहे, ओकरे बाद जब हम पैदा ना भरे ना बच्चे, हम जानता पहलवाने से लड़त रहे, लेकिन तू सब क्यों ना जानता। हमार पैसो ले जाके दे दिया, हम गत्ते सराम से ऐसे चला जाई। हाँ, तो फिर जा, ऐसे चला जा, जा। पैसो पहले ले लेता ना। पैसो तो लेवे करब। हाँ। पैसो ले आओ, पैसो ले आओ, बस तुरंत जाते भैया। यार, पैसा वैसा नहीं है यार, ये देखा तक कुछ नहीं खाए के मिलता, 3 दिन से खाए पे नहीं है, तू का भाई आज पैसा मांगता है। तू सारे हमका लागत आई ना, सीधे पैसे ना देबा। अब्बे हम जे बुलावत है ना बचाई, ओकरे बाद काट तरवा काटब, काट काटब तहार तरवा। जाही तू जेग लिया क्यों, जे अपने बाप के लिया क्या बा? पैसा वैसा ना मिलेंगे, भाग जल्दी, भाग। क्या यार, ढकेला था। पहले ही बताओ, कहाँ बाटे? ई बताओ, अगर हम गिर जाई, हमरे लग जात, सुई दवाई के करावत, हाँ? सुई दवाई के करावत? जौन लाइटिया बार बार कटावत हा, हियाँ काटत हा, हुआँ काटत हा, उस पैसो जौन बचत हा ना, उ जाके कराए ले पे। हाँ, हाँ, बचत आई, बचई बचत आई। ई जानता है, जौन ऊपर अधिकारिया है, गड़िया में डंडा पेले रहते भाई साहब, 10 रुपये मिले था, 11 रुपये ले लेते भाई साहब, बहकाई, बहकाई। जाते हैं बहिने, खेले आना बचाई, जाते तुरंते, तुरंते जाई के लिया के आवत है, तब तोका तहार औकात पता लग जाए। हाँ, ठीक है, जा लिया के आवा, जा। ए, जेई साहब, ए, कहाँ जाता है? अरे, ऑफिस में जाते हैं, और कहाँ जाते हैं? जानता है जेई साहब, का भा? एक गाँव है ना, चढ़वाई पुरवा, भाई साहब, उहाँ गए रहे, बिजली के बिल मांगे, कौनो देते ना है। सब रोवाई तन कटाई उटाई पकड़ लेतन। हम तो कहत ही, अगर आप चला चलते हैं, थोड़ बहुत बिजली बिल मिल जात। अच्छा, चल, चल, गाड़ी चलाओ, ले चाबी तो। चल, देखत ही के ना देता है बिजली बिल। गड़िया हम चलाए नहीं पाई यार। अच्छा, ठीक है, बैठ, बैठ, बैठ। बैठे हो, बैठे, तुरंत चला। अरे, घुमाओ दे बे। घुमाओ। बैठे तो पहले घुमा ले, हाँ। हाँ। अरे, ससुर। का बा? कुछ नहीं। हट। आगे, आगे ना अरे बैठे। ससुर, आगे जिन बैठे, बैठे पीछे। चला जेई साहब। चल, चल दिखाओ। हाँ, चला दिखाओ तो। जेई साहब। अरे, अरे, अरे नहीं। ए नहीं, नहीं, ए हमका ना मारे नहीं, बिजली बिल ले आए रहे यार। अच्छा। मुँह ना चोरावत है। मुँह ना का चोरावत है, हम चोर ही का? कहाँ गए तोरे मालिक? मालिक को बुलाओ अपने तू। काहे बहुत ज्यादा बड़ा रंगबाज है? अरे भैया, हियाँ आवा तू, हियाँ आवा। का बा भैया? हम तोसी बात कर, हियाँ आवा। बतावे, बतावे, हुआं से बतावे। अरे, हियाँ बे। अरे, तू तीन जने बिजली बिल ना, बिजली बिल। बिजली के बिल आते हैं, अरे पैसा, बिजली के बिल और क्या बिल है? हे जेई साहब, हे। देबा कि नहीं देबा? हे जेई साहब, बात सुना, इनकर घरा वरा देखा था, और कहत है ना, हमरे बिजली बिल दे खातिर पैसे ही नहीं है। काहे, हमार घर तोरे आँखी में गड़त है? एक काम करा, जा केबिल तू काट के खंभा चढ़ के जा। ए, हे, केबिल कैसे? काट ले भाई। अरे हमार गटई काहे काटबू, वो केबिल काटता, उनकर गटई काटबू हमार? कहा तो तू आके दूसर के हो, जे कहे वही गटई कटे। अरे भगवान, तो बड़ी जिद्दी मेहरारू, तोसे बात करी लाइन आई। हे भाई, हे, देखा प्रेम से कहत ही, दे खोई बिजली बिल दे द्या, नहीं तो हम जाते केस करब, जिनकी मुकदमे लड़त जाबो, पैसे भरत जाबो, भिखारी हो जाबो, जान ला। अरे हम सरकार के देख ली भाई। हाँ? का देख लेबू? का देख लेबू? अरे रुका। कहा, कहा है? पुलिस बुलावत ही। अरे, भैया, ए भैया, ए भैया, रुका, रुका। कहा है ना? का कहा है? कि जानत बा, मेहरारू के बुद्धि घोड़न में होत है। हाँ। ना? तो ए ऐसे तोरत यहाँ जैसे पुरान खांची। एक चीज ही बतावा, जब भियान मुकदमा हो गए, केस हो गए, कोर्ट कचहरी हम दौड़ब कि तू? और जितना बहन बिल आया बा, ओकर चार गुना भरे के पड़े। भाई साहब, तू बहुत समझदार है, बहुत अच्छी बात करता, और समझावा उनका। अरे, और का समझाई, लेकिन एक चीज तुहू समझा। पैसे दे बस, और नहीं, का? सुना, तुहू समझा। हाँ। बिला हमार ढेर आया है। अरे, आधा ही दे दे, ढेर आई है। हाँ, तुहिम लेकिन हमार जीरो जीरो कइ दे, खत्म कइ दीन जाए, लेना देना, और हर महीना बिल अब भर दीन जाए, इसकी झंझट से मुक्ति रहे। हाँ, सही कहा था। हैं? ए, जेई साहब, ए, ई बतावा, हम जीरो जीरो कइ देबे, सब कहाँ जाई? इनकर सब तनख्वाह कहाँ जाए? हे जेई साहब, पहले बात सुनो, जानता है? हाँ। हेंगा कह दे पानी वानी लिया आवे, पानी वानी पियाई दे, ओकरे बाद भाई साहब आधा नाई, मतलब, तीन हिस्सा दे दे और एक हिस्से रहाई दे। ए, हे, हे। कहे रहे ना तोका कुछ दे के? ना है यार, सुना, सुना पहले। 10 रुपये कहे रहे यार। अरे यार, 50 ले लिया यार, तीन गुना कहा था। ए, जेई साहब, जेई साहब, हाँ, हाँ। 10 रुपये कहे रहे ना, उधर चाही देखा दे रहे ना, हम दू जने आ रहे हैं यार। वो यार, छेल के खींच के समझावत है, हमार सब चेला जितना सब एकदम पक्का चेला है, घूस ऊस नहीं खाते हैं। आधे बात हो गया है। आधे पे? हाँ। नहीं, हमसे बात हो गई। अरे यार, सुन ले। यार, यार, अरे राजू, जेई हमारे के है। हम कहा था 10 के बाद भले 50 ले ले, हाँ। नहीं यार, छियारी गई, हम अपने साहब की यार बात मानी थी यार। अरे यार, तोरे दुई मेहरारू है ना। अरे यार, यहाँ सब झगड़ा करे ना आई। 25, 25 बांट दे यार। बार बार कसम खाबे तो एक आध मेहरारू निकुरिन जाए। कहो, तोहार कब बियाह भवा है? उहे इनके सब के बताओ यार, जेई साहब, अच्छा, दिने रात अच्छा, आज साहेब आए हैं, फंसा है। आज इनके बकैती ना, इनके कचौड़ी अच्छा, बोल सुना रहा है। पहले सुना। हाँ। बिजली बिल दे भाई, ये निकाल, बिजली बिल कितना भवा निकाल, निकाल दे। वो देखे ही साहब, हम देखे ही जानता है। कितना भवा? वो भरान इनकर 1,20,000 भरा ना, 70,000 देने साहब, उहे बहुत अरे अच्छा है। नहीं, 70,000 नहीं, चला ठीक है, 20,000 काट ले, 1 लाख दे दे बस। अरे यार, न तोहार, न हमार, न इनके, 50 पे डन कर दिया। हाँ? हाँ। ए भैया, ए, 50,000 मानत ही ने। मतलब हम मानते हैं, हमरे साहब मानते हैं। हाँ। लेकिन जानता है, भौजी कह दिया, भौजी कह दिया ना, जाए चाय बनाई दे, ओकरे बाद साहब जानते यार, अगर शाम को ना रुकम, अब मैं शाम तक रुकत ही, मुर्गा बनाओ, ओकरे बाद भाई साहब ले आओ दारू, दारू ले आवा। जेई साहब, आप पियत नहीं। भाई, एक झापड़ मारा। अरे, टेंट लगवा दी, बाराती बुलवाई ली, सीधे पैसा ले और रास्ता नाप ले। हाँ, तो पूरा पैसा था तब। पहले सुना, इनका चाहिए पिया देते, मुर्गवा खिया देते, अब ठीक, बिला जिन ले, बिला जिन ले। अरे, ऐसे कैसे 4 रुपये मुर्गा खियाई के 1 लाख रुपये जा, बिल लेके आवा, जा, जा, बिल लेके आवा।